अरे सर जी, ये सारे न इतना राछत हन कुल मिले ना। बिल ना जमा करते हैं एक रुपये, बस पावर हाउसे पे लाइट वाइट काट देत ना, पावर हाउसे पे जान लो लाठी लेके पहुंचो रहत है। एकदम एक मिले सार, मार मार गोड़वा ही तोड़ डाए रहा, जाना कुछ दवाई ववाई करवाए, ठीक आ गया है। ये यार, चलो मीटर चेक करो, मीटर। मीटर दिखावा हो। अरे सर जी, का तो मीटर वही गायब बस। बिल जमा करे के नाते सार मीटर खोल हो। अरे यार, मोटर चलात रहे, वो सबमर्सिबल वाले। यार, दब गई मैं। पता नहीं का लगवाऊबा ना का? अरे यार, लगवा भी, खत्म हाल है। हाँ, हाँ, कहाँ, कहाँ? अरे यार। झूठ बोले, ठेका लेके बैठा है। नाम का है, नाम बतावा। बबलू चौरसिया। बबलू चौरसिया। बस। अबे अब ये जान ला सर जी, इनके ऊपर ना सख्त सख्त कार्रवाई करे के चाहिए। अरे यार, 190 धारा लागी। 190 धारा? हाँ। पुलिस बुला दी क्या? हाँ, धारा लगा दी। धारा लगा दी ना, ठीक है। अरे यार, अबे ज्यादा दिन ना हो रहा, बता, बता। हाँ, तो ज्यादा दिन ना हो रहा, 2-4 साल बाद लगवाऊबा, आज ही लगवावा है का? कहाँ से लगवाए, बता, बता। अरे तो घरे बोलावा, लाइनमैन बोलावा, एक लगइहीं कैसे रे? एक फोन कर, तुरंत ही अइहीं। नंबर बता। संझल लगवाए दे है। नंबर बता। अच्छा, नंबर लिखे। अरे यार, हमार मोबाइल ये का होई? अरे यार, 1 लाख रुपये लागे ना। 1 लाख रुपये ले, मगर ध्यान मीटर ना लगी तो। कैसे भाई, 1 लाख? 1 लाख लग जाए और का। कि तो मीटर लगवाना है तो 1 लाख रुपये जमा 1 लाख कमात हमका 1 साल लग जात है। हाँ, तो उसी न्याय मतलब मोटर ये बहुत ऐसे ऐसे बटन नहीं आगे चला गया, बहुत ध्यान ले मीटर लग जाए, चाहे ना, जान ला तोहरे ऊपर 1 लाख सख्त कार्रवाई करबई। देखिए सर जी, यही हाल है इनका सर के। का करी भाई? बतावत रहे हम पहले, साहब बहुत नीच है ऐसे। बिल जमा रहे में आते कोनो मीटर ही क्या आगे देखते हैं। हाँ, ये बात नहीं देखे चलते ही। तो मीटर है सर जी, बहुत नया बनाता है यार। चला भाई। लागत है जी। देख जाए, लगे चला ना। हाँ। का इनका से पता है, इतना से लूटे जाए यही। लुटेरा साहब ने का सही सही लाइनमैन है। बताओ। ये बात सही है। लुटेरा है। इसके बाद भैया मीटर दिखाओ। मीटर? ये बाटे, देख। अरे यार, मीटर बड़ा नया लागत है यार। हाँ, हाँ, हाँ। नया, नया लगवाए, सब नया लागत बाटे। नया, नया सब लगवाया भाई। चप्पल उतार। जनता नंबर देख ले, बाकी मोबाइल में कहीं देख लो, अभी लगे इतना। कहाँ? मीटर तो मस्त है, नया मीटर लगा हुआ है। मीटर होगा। अच्छा, कितना जमा करे यार? जमा इनका नमो पूछो, जमा नमो का, नमो। जमा करे रहे। कब? अबे वो 10-15 साल 10-15 साल हुई। हम बताए तो सर जी ही हाल है इनका। नमो बताए जा अपन, बिले तक आवत है। नमो? ये नेटा भर डाल। लल्लू लालटेन। लल्लू लालटेन। अरे भाई, ये नमो भाई, तोहार से कितना खतरनाक, खतरनाक है। सुना, हड़बड़ाई गया का? अरे भाई, ये लल्लू लालटेन। अरे, मैसेज आए हो, बिल आए। बिल जमा करे हो, जमा। बिल आए हो। इनका बिल चेक कर। कितना बा बिल? 1 लाख। 1 लाख? हाँ, भाई, मुर्गा मिले भाई। अब बताओ, 1 लाख रुपये जमा करा भाई। अब भाई कैसे जमा करें? जमा करा। अबे तो ना जाए। वो का हमसे ना जानी। का करी? तू जाना। 1 लाख लिख दे। लिखे थे, पूरा ना कॉल पे। 1 लाख लिख दे। 1 लाख लिख दे। जान ला तोहार 1 लाख बिल गिरा है, कैसे करबा? हमका से के जुगाड़ बा भाई, कुछ घुसो जानता जौन देबे हुए। हाँ, घूस 1 लाख हमका दे दे, 1 लाख इनका दे दे, जौन तोहार 1 लाख बिल है, हमन में 2-3 हजार रुपये कम करवाई दे। अरे यार, तुम तो बिल लाख होइए, हमका लूटे के प्लान बनाई। हाँ, एकदम। रुका रहा, दे देते, बहुत अच्छे से देते। अरे यार, तोहरी ना क्या? अरे यार, भागा। अरे भाई, सर जी, जना कहाँ निकल आए भाई, नहीं टांग उंग तोड़ देते भाई। सही बहुत कहा था। खतरनाक है। लाइट ये एक बार देखा था, अपन पावर हाउस वो सार गुर्रात। अरे कहाँ पावर हाउस है, जानता, डड़वा पावर हाउस। डड़वा पावर हाउस है, अबे गुर्रात करवा। पावर हाउस वो देखा अपन से। अरे यार, चली लाइट ही काट दी क्या? गर्मी में मरे एक आध घंटा सारे। क्या बात करे? अरे एकदम लाइट उइट काट देते चल, हैं। चल, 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 चल। देखा ना तो हमने खेतवा हुआ है, मार को लार देंगे। बस हे बटन नहीं हुआ, जा बस चपाई चुपाई गया। बंद हो, चला, चला। ओए, लाइट गए। चल भाग, चल भाग। बस भागा, भागा, नहीं तो आ जाएंगे, मार कहियो तोड़ देंगे।